तुझे सूरज कहूँ या चंदा, तुझे दीप कहूँ या तारा, मेरा नाम करेगा रोशन, मेरा प्यारा राज दुलारा। अरे चुप होइ जा, चुप होइ जा हमार भइया, गनवा ना निकला का भइया? अरे नीक ना आइला त हम काव करी, अब लता मंगेशकर थोड़ा बन जाब हम। ए चुप होइ जा, चुप होइ जा हमार बेटवा, चुप होइ जा। ओ ले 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 ले। चुप सारे, नाहीं तब मारब एक लात सारे, हागी मारबा पूछ से। गेदहरा हुआ तोहरे सबकी, गेदहरा क पूछ हुआ। अरे भइया, इन्हन सारे बहुत नंगहा निकरी हैं, हमें लागत बा। ए सढ़ुआइन, दूधो के बोतलवा ले आओ तो हो। का हो जीजा, तू ठीक गेदहरा ना संभाल पावत हो? अरे सढ़ुआइन, इन्हन हमरी जान भुखान है जानियो। इन्हन के दूधो वाली बोतलवा ले आओ तो, पियाई देखी सानी तुम्हारे सारे। वैसे इन्हन के टोपिया ले आयु सर्दी वाली, लावा लगाई दे, हमें जान ठंडी लागत बा इन्हन के। अच्छा ठीक बा जीजा, लावत ही, लावत ही दूधवा। ले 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 हमार बेटवा, चुप होइ जा, चुप होइ जा, ना रोवा, ना रोवा, दूधू आवत बा। अब भइया तब तक तोहरे सब वीडियो का लाइक कइ दिया जा, शेयर कइ दिया जा भइया। हाँ भइया, होइ सका तोहरे सबके लाइक करे से इन्हन चुपाई जाए। तो यही लागे भइया वीडियो का फटाफट लाइक कइ दिया जा। अब भइया पूरा वीडियो देखा भाई, आगे बहुत मजेदार कॉमेडी बा। अबहीं जाए के घर दुआर बहार के छुट्टी मिली। चमकै तो लाग हमार घर दुअरवा कुल। अरे कहाँ गए ढनकू पापा? या यही दुअरवा हई रे, हम यही दुअरवा हई। दुअरवा बैठ के का करता है? अंडा सियाता है? झाड़ू पोछा लगाया कि नहीं भाई? हाँ, हाँ, झाड़ू पोछा सब लगाए देहन, पूरा पूरा क्लीन होइ गया बा। हाँ, तो बर्तन वर्तन मांजे जाए के फट से। हाँ, बस अब मजहिन जात है बर्तन वर्तन। हाँ, पहले हमारी तो चाय बना के लाई दिया, फिर बाद में खाना वाना बनाया। हाँ, हाँ, ठीक बा महारानी, दियत हई, दियत हई, चहिया बनावत हई। ए सुखे बेटवा, का भवा हो? बहुत दुखी देखात हा। अरे छेदी काका, हमार तो जिंदगी नरक होइ गई बा। जब से ई मेहरारू हमरे कुंडली में आई बा, तब से हमार जिंदगी झंड होइ गई बा। अरे बेटवा, मेहरारू आवे के बाद सबका इहे हाल हुअत है, तुहिन अकेले ना झेलत हा। हमहू ई सब बेटवा झेल चुका हई। अरे छेदी काका, हमार मेहररुआ बहुत खतरनाक बा। घरे बहिरे कुल काम करवावत है हमइन से, आ ऊपर से मरबाऊ करत छेदी काका। अरे चुपाई मारा सुखे बेटवा, रोवा ना राजू। घरमा केतना मार खाए लिया, लेकिन बेटवा ई बात बहिरे ना बतावे के चाही। हाँ, अपने से मर्द होई मर्द, और मर्द का बहिरे यस देखावे के चाही कि मर्द का दर्द ना हुअत। अरे छेदी काका, दर्द कहीं ना पूछा। अरे ऊ मार मारत है हमारे मेहररुआ, ऊ मार मारत है। बेलना चिमचा चाहे जौने पाई जाए, वही से हचक दियत है। और जब हम रोए चिल्लाए लागी थी तो हमरे मुँह में कपड़ा हुर दियत है हो छेदी काका। अरे बहुत मारत है। अरे सुखे बेटवा, रोवा जिन हो, वही शुरू शुरू में दर्द होई बेटवा, बाद में आदत पड़ जाए धीरे धीरे, ओकरे बाद तुहका ज्यादा तकलीफ ना होई। अच्छा बेटवा, हम ई कहत रहे, चला बनवारी के वरिया घूम टहरी आवा जाए। जा छेदी काका, का हुआँ जाबा बनवारी घरे? देखा, जुड़ुआ गेदहरा भए बनवारी के, आ तब्बो सरऊ अक्को पैसा खर्चा नाहीं किहिन, 10 रुपया दे रहे लड्डू खाए का, 10 रुपया में सारे अक्को लड्डू नाहीं मिला। अरे बेटवा, वही के मारा तो कहत हई, चला कुछ जुगाड़ लगावा जाए। अरे छेदी काका, ऊ सार बनवारिया महा कंजूस बा, ऊ सार अक्को रुपया खर्चा ना करे। अरे बेटवा, बनवारी के छोड़ा, बनवारी के मेहरारू पकड़ा जाए, वही के पलझुआवा जाए। वही मटकी का पलझुआई के वही से रुपया निखरुआवा जाए, और फिर पार्टी वार्टी करा जाए। हाँ छेदी काका, सही कहत हो, मटकी भौजिन का चक्कर में लिए के परे। चला फिर चला जाए छेदी काका। हाँ, पी लिया जा, पी लिया जा दूध निक के। अब रोत न जाया, नाहीं तो बहुत मारब। हमारी जनता नहीं है भाई, हम तोहार बाप होई बाप। बनवारी पांड़े नाम बा हमार, बनवारी पांड़े। हाँ, जितना पिए के होए, अघाए के पी लिया जा दूध, बाद में चुई पुई करे ना। हाँ भाई, आज पूरी रतिया भाई इन्हन सारे सोवे नाहीं देहे हैं, चुई पुई घिल्ल पाए मचाए रहे पूरी रात। हाँ, पी लिया जा, पी लिया जा अघाए के दूध। अरे जीजा, तू गेदहरन का हड़कावत हो, गेदहरा हुए तो रोबे करी है। अरे सढ़ुआइनी, रोंधा गेदहरा हमें बिल्कुल नाहीं पसंद है, बिल्कुल नाहीं। गेदहरा यस होए के चाही कि उनका लइ लिए गोदी में तो वह बढ़िया हंसे। इन्हन सारे तो रोवत है बहुत। अरे जीजा, तोहरे ऊपर गा है ये सब। हमारे ऊपर का हुआ है? अरे हम थोड़ा रोंधा रहने तो ना, अपने बचपन में बिल्कुल नाहीं रोत रहे। अरे चुलबुला पापा, सुनत हा? का बा मोटका, अब का बा? अरे हम कहत है कि जाए के बजरिया से सामान ले आवा, कुछ मसाला वसाला लावे के बा। साला का होए मोटका, मुर्गा मछरी ना बने अपने घरे? अरे महाराज, मछरी मुर्गा वाला मसाला हम नाहीं कहत है लावे का। अरे हमरी ताईं लावे के बा मसाला। हाँ जीजा, अरे दीदी ताईं मसाला मतलब कि जैसे ये सूखा मेवा होइगा, किशमिश, बादाम, यही सब लावे के बा। अरे मेवा मिसरी का होई? हाँ, मिसरी खाबू मोटका तो और मोटाई जाबू। वैसे देखत है रे चुलबुला क माई, पैसा केतना कंगाली चलत बा। पैसा वैसा हम ना जानी, तो कहीं जुगाड़ तो करा, जाए के फट से बाजार से मसाला लेके आवा। अच्छा, का का लावे बा रे? अरे दुकानदारवा से कह देबा तो दे दे सब सामान एक के साथ ही, उनका सब पता रहत है। जैसे देख लिया हम बताइन दिए थे तुम्हें, देखा बादाम होइ गया, किशमिश होइ गया, छुहारा होइ गया, मुनक्का, लावा, गरी, सूखी वाली गरी लिहा, और काजू, बादाम। अरे तू दुकनिया वाले से बताई देबा कि सौरी मसाला चाही तो कुल दे दे। हाँ, हाँ, वैसे फलो फूल ले आया। अरे मोटका, इतनी बड़ी लिस्ट बताई देती है, पैसा वो तो चाही। पैसा के बंदोबस्त तू करा, चाहे बैंक लूटो, चाहे डाका डारा कहूँ। ले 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 ले। ले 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 बेटवा, ले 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 ले। अरे गेदहरवा तो बहुत सुंदर है हो। ए चुलबुला क माई, लाव काजर वाजर लगा, नहीं ते ना सारे टोना लगाए देहैं अपने गेदहरवन के। ए बेटवा, तुहू जस बात करता है राजू, टोना काहे लगाऊ हम? ए सारे तन्हन के कौनो भरोसा ना है ना, तन्हन एक नंबर के सारे पनौती मनई है। अरे नाही भैया, हम टोना ना लगाउब तोहरे गेदहरवन का, हम तो बस खिलावत हई। अरे सुखी भैया, छेदी काका तो अपने घरन के मनई हो जाना, ये सब टोना ओना थोड़ा लगाएंगे। ले ले ले। ने, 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 ने। अरे भौजी, ई तो गेदहरवे तोहरे न ऊपर एकदम गा है। हाँ दुलहिन, ई बात तो बा, दुइनो गेदहरे तुहिन का एकदम परा है। हाँ, हाँ भौजी, एन्हन के हाथ, गोड़, मुँह, नाक, कान सब तोहरे न ऊपर गा बा भौजी। अरे सुखी भैया। हाँ भौजी, पूरा ही कहत हई राम अधे, जैसे तू एकदम हीरोइन लागत ही एक नंबर के, वैसे तोहार गेदहरौ बड़ा होई के हीरो बनिहैं, हीरो। हाँ हो दुलहिन, तू हीरो बेटा पैदा किहे है, हीरो। अरे छेदी काका। अरे ज्यादा मलाई न लगावा, का करे आया रे तोहन हियाँ? यह देखा भौजी, देखत यहाँ बनवारी भैया केस कहत है हमें। अरे दुलहिन, हम तो सोचन कि चली गेदहरवन का तोहरे आशीर्वाद दे आई, और देखत यहाँ बनवारी केस कहत है। अरे छेदी काका, इनका छोड़ा, काहे दी इनका, ये तो ऐसे बरबरा करा थे। हाँ तो दुलहिन, हम कहत है कि जुड़वा बेटवा भा बा तोहरे, इतनी खुशी की बात बा तो कुछ पार्टी वार्टी तो होइन का चाही। यह देखा, यह देखा सारे के बुढ़वा का, हमें लागत रहा एनन सारे वैसे ना आई हैं बिना काम के, आए हैं सारे पार्टी लिए हियाँ। हाँ भौजी, इतना खुशी की बात बा, दू दू गेदहरा भा हैं जुड़वा, तो कुछ पार्टी तो स्पेशल होइन का चाही। हाँ, हाँ, सुखी भैया, अरे पार्टी तो होइन का चाही, अरे खुशी की बात है ये बा। हाँ तो दुलहिन, कुछ स्पेशल मिठाई उठाई मंगावा फिर। अरे ठीक है छेदी काका, मंगाई दिया, मिठाई मंगाई दिया। अरे चुलबुला पप्पा, सुना था, बजरिया जाए मसाला वाला है ना, तो ऐसे मिठाई ले आ बढ़िया कौनो। ए मोटकी, तहूँ झूठा मिठाई सिठाई चक्कर में फंसा था। अरे मिठाई उठाई सब हुआँ बहुत डुप्लीकेट रहत है, मिठाई खाए से बीमारी होइ जाए। हाँ रे चुलबुला के माई, बाजारी बाजारी मिठाई में बहुत मिलावट रहत है, हुआँ कौनो शुद्ध ना रहत मिठाई। तब का करी छेदी काका? अरे दुलहिन, तू मिठाइया मंगवावा, हमारी वैसे फर्जी बोलत है। सब मनई हुआ तो खात है मिठाइया, वह खरीदत है, ये तो कुछ ना होत बा। अपने सबका थोड़ा बीमारी पकड़ ले, तू मंगावा हो दुलहिन मिठाइया। अरे चुलबुला पापा, मिठाइया ला आया जाने। हाँ। और बेटवा थोड़ी सइगरे लाया मिठाइया जाना, अब जुड़वा बेटवा भा है तो कुछ मिठाइया तो चाहबे करी। अरे ई बुढ़वा सार मरी काहे ना जात? अरे जीजा, रसगुल्ला लाया, सबसे बढ़िया हम तो कहत हई। हाँ, हाँ, रसगुल्ला, रसगुल्ला, हाँ, रसगुल्ला सबसे सही रहे। सढ़वाइन एकदम सही कहती है, रसगुल्ला ले आ भैया, रसगुल्ला। ये सुखिया कैसी तैसी सारे, रसगुल्ला खाबा? तो जब सब कहत है रसगुल्ला तो रसगुल्ला ही ले आ जाना। हाँ मोटका, तुहका का परी बा, तू तो ऑर्डर दई देबू। ई ले आवा, ऊ ले आवा, बाकी पैसवा तो हमरे लागे। अच्छा लावा, गेदहरन का हम ले लिए थे, अब जा तू जल्दी से बाजार से कुछ सामान लेके आवा और मिठाई उठाई लेके आवा। अरे भौजी, तू रहा दिया, लावा हम लियत हई, हम खिलावत हई गेदहरन का। हाँ लावा बनवारी बेटवा, लावा हम खिलाई तोहरे गेदहरन का, जाए जल्दी से मिठाई लेके आवा। आई जा बेटा, आई जा। अरे सुखे भैया, छेदी काका कितना नीक है।